का बा हो? ई का बा? का दादा, का हो? ई का लिहे जात हो? ई कहा, हम तुका देख लिहन भैया, यह काम करी हो तू? तू पंपवा चोराए लिहे जात हो। चोराए तो ना, ये बड़की अम्मा हमरे घरे बैठी है, और का? तो बड़की अम्मा का करती तोरे? तू आप गई बैठ गई? हमरे अम्मा साथे गई ना जल चढ़ावे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, वह पप्पा हमार जाते हैं फरहार लावे, मैं साइकिल में हवा नहीं है, कहीं जाओ हुआ तो पंपवा धरा उठा लो। हमसे पूछो एको बार, कोई के घरे कौनो सामान धरा है, तुसे का मतलब है? तो तू को घोरा ना हो, तू चक्कर घोरा, तू नहीं मिले हो। कब घोरायो तू का? हमरे काने तक आवाज नहीं आई। कौन मेर घोरायो? पता नहीं का करत रहे हो तू। हाँ, ध्यान ना दियो यो। वाह भैया वाह, कौन कौन गुण सीख्या हो तू, बताओ। हम झूठ नहीं बोली था दादा। हाँ, तू चक्कर घोरावा, हम कहा, "दादा, दादा," जब तू नहीं बोले हो। कौने बिच्चे में गए हो तू? कमरो हम देखबे नहीं कि नहीं, कहो निकरत तू का देख लिया। तो मैं इनके पंप ले लिए ना, ये देखो। बिगाड़ के लइहो, धइ दिया हो। ऐसे देखत हो, मैं कौन मेहरान भाई हो के? कोई और मांग के लेके हो, दे खराब करके लेके आवा, दादा तुका दे दी थी, मैं ना कहा करो। काहे? वो सब तोहार कोनो जरूरत लागत है, हियाँ तक चले आवत हो, तू मोहरो घोरा नहीं सकत रहे। झूठ नहीं बोली थे, बड़की अम्मा हमसे कही ना कि जाओ घरे जाओ और वो घर में धरा उठा लो। हाँ, पहले गए हुई हैं, जल चढ़ाइन हुई है महारानी थाने, हुआँ खूब दुख हवाल किहिन हुई है, दुख सुख बतवानी हुई है। अब हुआँ से निकरी है, तोहरे महतारी सुख दुख बतवात हुई है। नहीं, नहीं, ठीक है भैया, तोहार महतारी कोनो रोना रोवत हुई है उनसे। दादा, तू नहीं भूखाओ, तू नहीं भूखाओ। नहीं, नहीं, हम नहीं भूखा प्यासा हन। ठीक करत हो, तू तो हमरे मेरा हुआ। एक जनी रहा थी 9 दिन, हाँ, उन्हन के इंतजाम कइ लेई, उन्हन के व्यवस्था जुटाई लेई, बा हमरे लिए बहुत। हम तब तक भूखा रही था जब तक आलू आलू चौका जाता है। हाँ। और जैसे सब खाए पी ली थे, तैसे अम्मा से कह दी थे, "अम्मा हो, रोटी धरी है।" दोबारा किहो ना ई काम जौन तू काम किहो है। और पंप धइ दियो, कहूँ लेके जाइहो ना। एक बात बताओ दादा, तू कहूँ गयो नहीं आज? चले जाओ, बढ़िया टहल बहरी आओ। नहीं भैया, महारानी बलई है तो जाबे कहूँ दर्शन करे। अभी तो कौनो हम विचार नहीं किहन है। हम तो प्लान बनाए हैं, चाहे देवी बाटो जाबे, चाहे बाराही देवी जाबे। हाँ। देखे रहो, कोई कुछ सामान न उठाए लाए हुआ। बढ़िया जाब हुआ, बढ़िया हुआ टिक्की खाब, चाट खाब बढ़िया, और प्रसाद वरसाद बढ़िया चढ़ाई, अपने अम्मा के साथे जाबे, हम पप्पा हमार कहीं नहीं ले जाए। नहीं, नहीं, टिक्की, मटर, चाउमीन, समोसा, यह सब खाए खातिर जाता हो तू। अपने बल पर जाओ भैया, पार साल गयो रहा, अभी तक नहीं भुलाई थे हम। तोहार कुल खर्चा हमका उठावे पड़ा, किरावा भाड़ा तक, ओकरे बाद में हुआ जौन चाय नाश्ता खाए पियो, वहका सब, सब हमरे मूड़े घारान। कहूँ जाए कोई, हम अकेले जाब, कोई के साथे ना ले जाब। ई पूरा मन बनाए लिहे ना। हाँ, और एक काम और करो, जाओ बड़की अम्मा के अपने पठाई दो, कोई तो चलिए। कह दी बड़की अम्मा रे, जाओ दादा बुलावत है, बुखार बहुत जोर है, जाओ रोटी वोटी सेको जाए। बुखार नहीं है, नहीं आवे घर देखे, हमका और काम है कि हमें बैठे घर रखे। जैसे हमरे घरे जाती है बड़की अम्मा, तैसे पता नहीं काहे तू घोरावे लगे तो। हाँ, थोड़ी देर बड़की अम्मा का तो हमरे घरे रह ले दिन करो। गई रहा जल चढ़ावे, अभी तो उनका पता ही नहीं है। उनका जाओ भैया, पठाई दियो जा। यो देखो, जब देखो तब पे यार, चाहे बड़की अम्मा को अपने पठाई दियो, ये कह दिया, चाहे बड़की अम्मा को पठाई दियो, अपने पैसा दे दियो। अरे दादा, अपने लगे 1 रुपया नहीं रखा था। बिना पूछे हमरे द्वारे से और घर से कौनो एक सामान उठायो ना। बड़की अम्मा कही ना कि जाओ वो घर में धरा पर दादा के अपने हुई है तो द्वारे तो उनसे मांग लियो, नहीं तो जाओ उठा लो। तो तू का देखो, तू द्वारे नहीं तो खा लो, तो घर उठा लियो। जाओ, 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 मुंह बनाओ, जाओ और पठाई दियो उनका। हाँ, कह दियो, और ओके बाद में साइकिल में हवा भर के और ठीक से जौन मेर पंप लिहे जात हो, यही मेर पंप लाए को दे दियो। का खोलत बूंदत हो भैया, वहाँ का कुछ बनाइबे बिगड़बे हो? खोली तो नहीं है, तू ढील ला दे, कोई खोली तो, ये बताओ तो खोले डाल तो खोली तो नहीं है। तब का वहाँ खोलत हो, का करत हो? वाह। जे देखो ते, बस जाओ उनके यहाँ धरा है उठाए लो, जाओ उनके धरा है ले आओ, और जैसे लिहे जात हो वैसे लाके यहाँ धइ दियो, और उनसे कह दियो चली आऊँ। होइगा होए हाल हवाल जो बतवाई भई हुए, तुरंत पठाई दियो। बताए देते कि जाओ, दादा भुखान है। परसों, परसों दादा का खाए बैठ के। जाओ पठाओ जा। जाए तो ही है, हाँ, जाए तो। बहाना के रे। वाह बाबा आवत है, वाह। वाह बाबा आवत है। का हो मेवालाल? और काका ठीक है, पा लगी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। और बताओ भैया। अरे, ये रोवत है, का लड़का को दे आई। दे आऊ पहले। हाँ, दे के आई थे। दे आऊ, दे के आऊ। रोवे लाग रहा, बुखार ना होई काका। कहाँ गए बप्पा तोरे? बप्पा गाँव में, वो भागवत होती गौवा में। हुई गए। भागवत सुनाई गया है। सुबेरे उठे है, दतुइन मंजन किहिनी, सबसे पहले अम्मा से झगड़ा किहिनी। खूब देर तक उनसे लड़े है। का भा? तोरे अम्मा से लड़े, झगड़ा किहिन? रात का एक तो 12-1 बजे हुआ खत्म भा है जब भागवत कथा पूरा, तो ओका सुन के आया है। पता नहीं का हुआ सुनिन कि सुबेरे उठ के अम्मा से बाजी। वो तो उनका शुरू का आदत है दादा। हाँ, आदत जाए बार न छूटा। अतिया सही कहत हो, गड़बड़ नहीं कहत हो, है ऐसे। रात भर सोचत विचारत है, ओकरे बाद सुबेरे उठ के दतुइन मंजन के पहले वो जुहा था तोरे महतारी के ऊपर। अम्मा बप्पा इकट्ठा बैठ गए, हम तुमसे बताई थे काका, तो बिना झगड़ा किहे, बिना एक दूसरे से लड़े, उनके चैने नहीं है। कहाँ गया है? हुआँ गया है? अब्बे गया है। जाइत है अब हमहू वही लंग भेटाए खाए। आओ बैठ जाओ, है, काहे? नहीं, नहीं, बैठब ना, बैठब ना, हाँ, हाँ, बैठब ना, जाइत है खेते के तरफ। खबरीलाल हुआँ सरसों इकट्ठा करे में बाझा है। तो आवे क होई तो हम ट्रैक्टर आपन बलवइबे जौने दिन, एक साथ हम दवाई लीन जाई, हम तो मिल के। क्या का ट्रैक्टर बलवइबो? हौसला बाबा वाला ट्रैक्टर मंगवावा जाए। हाँ, हाँ, उनका ट्रैक्टर सबसे बढ़िया, बलवाई लेवा है। हाँ, सबसे बढ़िया ट्रैक्टर है उनका, और वही से दमावा जाए। चली थे तोरा बाप से वही लंग मिल लेबे, हाँ? जा वैसे अगवा मिली है बप्पा। अच्छा, ले कनौलाल। कनौलाल, का बात है हो? अरे दादा, तोहरे घरे गए हम। का करे गौरा हमरे घर हो? अरे अब का बताई, काल हम बहुत विचार किहन के चले जाई, हमहू तो भागवत सुन आई। हमका दाव नहीं लागत है खेलावन, हाँ। तुहका कौनो काम तो है नहीं। एक ठो डंडा ले लिया था, टेपट, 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 टेपट। पता लगावत घूमत हो, क्या कहाँ गवा, क्या कहाँ आवा। आए हो, ई बताओ, दुई परानी में काहे हमेशा टंटा किहे रहत हो? काहे लड़ा करत हो दुई परानी? लड़का तोरे कहत रहे, अम्मा से बाझे रहे बप्पा। जाओ, फर्जी बात ना करो तू हमसे, कनौलाल। हाँ, हाँ, हम लड़ाई झगड़ा करी था। लड़ाई झगड़ा करे वाला जे करी तो करब। ई कौन काम आए? बताओ हाल। लड़ाई झगड़ा करे वाला कोई करी तो करब जरूर हम, मानब ना। रात भर भागवत सुनत हो, हुआँ यहाँ शिक्षा मिलती तू का? तोरे कौनो असर नाहीं पड़त है, हाँ? तोरे आगे चाहे जौन करे। देखो, ऐसा है, हमरे मन मुताबिक कुछ ना होई तो बोलब ना हो, हाँ? डांटब ना हो, फटकारब ना। हाँ, सवेरे उठ के ऐसा नाहीं बात जात है खेलावन, वह का कारण हुआ था। हुआँ भागवत सुनो तो घरे आवत हो, महाभारत करत हो, कौन में बनाई हो तू? ए, बहुत पता लगावत घूमत हो, कहते हम लड़ाई किहन, झगड़ा किहन। ऐठे लागे हो भाई, हाँ, हाथ गोड़ हलावे लागे हो। रात का हम पहुड़ा रहे, रात का हो भागवत सुन के आए तो पहुड़ा रहे, हम उनसे कहा एक लोटा पानी भर के हमरे मुड़वारी दे दियो। हाँ, और चिजिया नाहीं भुलाई जाती, थरिया भर खाती, वहका नाहीं भुलाई जाती, लोटवा भर पनिया था भुलाई गई। लड़कवे कहो संस्कारी है, नहीं तो आप जवन गत करते। नाव ना लियो हमरे लड़कन का हमरे सामने। तुसे जब बात करे तो हाथ में डंडा लिए रहा है चार हाथ का। हाँ, तब बतुआ। रहे जो भाई, रहे जो, फर्जी बात हमसे करो ना। हम आपन जाई थे, चली कुछ चाय पानी पी चली, और ये तोहार भाषण सुने के हमका टाइम नहीं। कुछ कहा नहीं चाहिए थे, बस यहाँ का जान लियो। इधर तू कहाँ जात हो? कहाँ निकरे हो लेके सोटा? जाई था इधर हम खेते। देखो वह साहब, निकरे हो अगर सरसों हुआँ इकट्ठा करो तो हमें के विचार में हुओ, तो जाओ इकट्ठा कराओ, खबरीलाल अकेले मरे जात। चली था इकट्ठा करवाई थे, और मेवालाल तोरे हैं बोझ बुझियाया है। आजे दवाई दिए खे, या का जाने रहो बस। ऐसा ना करो कि खबरीलाल तू का बुढ़ौती घर से निकाल दिए, खेद दिए। अब एक काम करो भयो, सबरे अब झगड़ा किहो ना। तोहार बियाह गवन तो भा नहीं है, जौने दिन है तोरा मूड़ा धई के बियाह भवा होत मऊर, तो तू ये मेरे बात ना करते। दुल्हा भले ही नहीं बने ना, लेकिन बारात कराया हन, हजारन बारात कराया हन। हाँ, ई ना जानो। तोरे कोई आई होती तो तू का बतौती। वो तो हमका दिखाता है दादा कि बियाह मजा कौन में मिलता है। देखित नहीं है। बना बनावा पावत हौ, थरिया थरिया भर खात हौ। हाँ, मोटान घूमत हौ। ए भाई, जाओ तू, आपन ब्याहे का अनुभव, हाँ, अपने लगे राखो। ठीक भवा कनौलाल बियाह नहीं किहिन, जाई था। हाँ, जाओ, जाओ दादा।